कितना मजा आवत है, तू गड़वा हमार दबावत हो, ये हमार रानी, हमार करेजा। आहा, बड़ा मजा आवत है हो, नरम नरम हाथ, ये गोरा गोरा गोड़, मना कहत है दिना रात चूमते रही तुम्हें। अपने लग से दूर ना होए देई तुम्हें, हमारे रानी, हमार करेजा। अरे हमार बुढ़ऊ, हमार जानेमन, ई बताओ कि हमें सिर्फ निहरते हो कि हमरे खातिर कुछ लइबो करे हो? का खाबू, का खाबू हमार करेजा, बताओ। जवन जवन खाबू तवन तवन हम तुहे लाई लाई दियब। बस तू मुँहा खोल दियो कि हमें ये चिजिया चाही, जवन चिजिया हम हाजिर कइ दियब। तू हमरे लिए हाजिर हो तो हम तोहरे लिए हाजिर हन। हाँ, बस मुँह खोलाओ, जवन चाही तवन तुरंत आई जाई, टेंशन ना लियाओ। हाँ, हम हई ना, बुढ़वा बा तहार वही जिंदा, आ जौधिक बुढ़वा तहार रही तोहरे साथे, तुम्हें कौनो प्रकार का टेंशन लिए के जरूरी ना है, कौनो दिक्कत ना होए पाई, कौनो परेशानी ना होए पाई, बुढ़वा सब देख ली। अरे हमार बुढ़ऊ, हमार जानेमन, तो जनते है कि तू हमरे लिए हयो, तू हमरे लिए है, हम तोहरे लिए हई। हाँ, लेकिन ई हरदम खाही का चीजिया नाई हमें चाही। खात खात तो हमार जीव कचाई गा, हरदम हरदम खवावे ले कुल चीज लाए लाए बड़ा हो चीज। तो हमें पहिरे के चाही, पहिरे के। हाँ, एक हार बा हमरे, एक ठो लांग हार चाही, हमरे कत्ती लांग हार लई दियाओ। अरे रानी हमार करेजा, ई लांग हार का चीज है? टेंशन ना लियो, हमरे खाता में बहुत रुपया बाटइ। हम तोरे कत्ती लांग हार बनवाई देत है जल्दी है, अपन जाए हार हार पहिर के। हाँ, तू पहिरबो तो हमरे इज्जतिया बनी, कहिया फलानवा, फलानवा का पतोहिया हुआ है। पतोहिया, पतोहिया का करे रहत है? इही नाते गुस्सा लागत है। हम पतोहिया के नहीं, हम तोहरे, तोहरे नाम से जाने जाए चाहित है। वैसे पूरा गौवा मोहल्ला में बदनाम है, तो यही से हम फलनवा तोहार बहू बने चाहित है। हाँ, हमें अपन बहू बनाओ, पतोह नहीं। अरे ठीक है हमार राजा जी, तहार इहो अरमान पूरा होइ जाई, टेंशन जिन लियाओ। हाँ, अब तू हमरा ही नाम से जानी जाबू, पतोहिया के नाम से नाही। अब हमरे लौटावन बहू जानी जाबू, लौटावन बहू। ठीक बा, चलो आज के आज हमरे मंदिरे से बियाह कर लिया जात है, दुई का दूना जने अपन आराम से मौज मस्ती करा जाई। ई बुढ़ौती में तो हमार राज है, राज। हाँ बुढ़ऊ, राज तो तहार हइये है। सोचा अगर हम ना होते तहरे जिंदगी में तो तहार का हाल होत हो बुढ़ऊ, का हाल हुआ? अरे ना पूछो, हाल तो हमार बेहाल रहा उ बुढ़िया टोढ़िया के साथे। हमार जिंदगी बेकार रहा, ना शकल का ना सूरत का। हाँ, मर्द बुढ़ान तो मेहररुआ बुढ़ाई गए। हाँ, ओकरे बाद में न कहियो लाली, न लिपस्टिक, न कुछ, हरदम मुसम्मात बनी रहा मर्द होते हुए भी। यही से हमरे गुस्सा लागत, ना ही कुछ पान पर पतोहिया पटाई हन। पतोह जब से पटाए हन तब से हमार मजे मजा है। ई बुढ़ौती में तो ई मजा केहू लूटे ना होई जितना लुटावन लूटत है। हमार राजा, हमार करेजा, चलो, चलो, हमने सब बियाह कर आवा जाए आज का आज। ये तो मछरिया खाए लियो ना, मछरिया खाए ले तो ही लगे चली। अरे बन गा तहरन का मछरिया, अबे कितना बरस लागी बना का है? बस, बस बाबूजी, बस कुछ ही देर में बने वाला है। तर दिया है, बस रसा भर लगावे का है। तोहरे सब ना आदत से मजबूर है, तोहरे लोग को घर से निकाल दिए होते वही लागे तबे ठीक रहा, लेकिन कहा नहीं है कि बस मजबूर रहन, गांव समाज के नाते मजबूर रहन, लेकिन अब मजबूरी का कौनो उ नाई रह गया है। जाए तो हम हमार पतोहिया आज बियाह कर लिया जाए, ओकर बाद में तोहरे लोग के हम जल्द से जल्दी घर से भगाइत बा फेंकित है। अपन अपन ठिकाना ढूंढ लियाओ, निकल निकल जाओ हमरे घर से, भगावे के ना पड़े तोहरे सबके, बताई देत है। एक तो ना टाइम से खाना ना पानी, और ऊपर से देख लिया हरदम हरदम रौना पिटना पड़ा रहत है। हाँ नहीं काई। चला जी, लोग के मुँहे ना लागो, चला चला हमरे सब बियाह कर आवा जाए, चला। सही कही, एकदम अच्छा बात बोली हो तू, तो हमार दिमाग डिस्टर्ब होए से बचाई हो। चला चला हाली से बियाह शादी कर आवा जाए, तब वही लागे आवा जाए, मछरी कुछरी खावा जाए, साथे मिलकर पार्टी करा जाए मछरी कुछरी का, ठीक बा? वैसे बियर शेयर ले आवा जाए वहीं से। हाँ हाँ ठीक है हमार राजा जी, चला। ये कमियावा रहा, ये कमियावा रहा, जात बाटिन दोनों बियाह कराए। अरे हमार मोटकी पतोहिया, हमार जिंदगी बर्बाद होइ गए रे, बर्बाद होइ गए। कुलछिनिया के जब से अपने घर में घुसायन, हमार जिंदगी बर्बाद होइ गए। का अपन बुढ़वे मिला रहा पटाए का, और कहूँ नाई मिला रहा, हमरे बुढ़वे पटाए लीस, छीन लीस हमरा दुख सुख का सहारा, छीन लीस। अरे सासू अम्मा, हमें तो नाई लागत है कि लोग बियाह शादी करिहैं, ऐसे ऐसे तुम्हें सुनावत होइहैं। बियाह शादी वादी कुछ ना करिहैं, और गए होइहैं घूमे टहरे, अबे आ जइहैं, टेंशन जिन लियो। वो ज्यादा तुम्हें टेंशन दिए चाहत हइन, और घर से निकाले चाहत हिन, बस हम जानित है। बाकी बाबूजी ऐसा नाई करिहैं, जो अपने पतुआ से बियाह करत है, जो पतुआ से बियाह करेगा है, नाई नाई अम्मा, ऐसा कौनो बात नाई है। हाँ, तो टेंशन ना लियो। नहीं बहिनी, हमें नहीं विश्वास हो भाई कि बियाह नहीं करी। जैसे दोनों गए हैं, मैं जान बियाह वही करे गए हैं। अबे राखे रखाए कम रहे जौन अब हमार सोतनिया बनाए दिया। ई बुढ़वा दे जरा पूसटिया गई उमरिया में। कुल हया लाज कुल धुआ धाए के पी गए रे बपई। हे अम्मा, अम्मा हो, ना रोई। होइ जा, चुप होइ जा अम्मा। बुढ़िया, ए बुढ़िया, बुढ़िया रे, देख, तोर सौतनिया बनाए लान अपने पतोहिया का। देख रे बुढ़िया, कहाँ है? अरे बुढ़ऊ टुढ़ऊ, ये तो का कया? का? हे मोटकी पतोहिया, पतोहिया रे, कहा रहन जात बाना बियाह करे, तो कहत रहे कुछ नाहीं करिए, ऐसे ढोकावत है, देख, देख बियाह कइ के चला है बुढ़ऊ टुढ़ऊ अपने पतोहिया से। देख रे मोटकी पतोहिया। हमार जिंदगिया तो बर्बाद होइ गया दुलहिन। अब हमार दुख सुख के सहारवा के बनी? बुढ़ापा सहारवा तो छीन लइ गई हमार पतोहिया। हमार सौतन बन के आइ गए रे दादा। अब हम कौने घाटे लागी? अब हम का करी, का करी मोटकी पतोहिया? हमार जिंदगी बर्बाद होइ गए। ए अम्मा, सासू अम्मा हो, केहू के भरोसे नाई, खुद के बल पे रहना सीखो सासू अम्मा, अपन करेजवा मजबूत करो, मजबूत करो सासू अम्मा। ऐसे हम तुहे रुआवत नाई देख सकित है। कल्हियो मन्ने भर रुआई, आजो मन्ने भर रुआई। और जब से कोई कांड हुआ था, तब से तू रोते डारा थी। अपने आप के सजा ना दियो सासू अम्मा। हाँ, जकर करनी ते सजा भोगी, तू टेंशन बिल्कुल लेव ना। हम हई, हम हई, और जौदी हम जिंदा रहब, तौदी हम तुहे देखब, देखब। तू बिल्कुल टेंशन ना लियो। अम्मा हो, ए अम्मा, सही कहत हिन भौजी, कौनो गलत नाई कहत हइन। ऊपर वाला सब देखत हौ, उनका ऐसन लाठी चली ना, उनके लाठी में आवाज नाई रही। जतना कुल करत ही ना, ओकर फल पइहैं, पइहैं बाबूजी, और हमार मेहररुओ। हाँ, जब हमार नाई भई, तो यनकै का होई, टेंशन जिन लियो तू। हाँ, हम तोहरे देखभाल करब, हम करब, भौजी करिहैं, हमरे सब करब, टेंशन बिल्कुल तू ना लियो। जब तक जान में रही जान, तब तक तुहे देखब, देखब, तुहे अकेला थोड़ी ना छोड़ दियब। लेकिन हे बाबूजी हे, तोहरे करनी के सजा तुहे ऐसन मिली ना कि तो फिर पछताए न वराई। तो अधिक बहुत देर होइ जाई, बहुत देर। तू इंसान ना हो बाबूजी, हैवान हो, हैवान। जब तू अपने ही परिवार के साथे ऐसन करत है हो, तब सोचा, सोचा भगवान तोहरे साथे कैसन करी। ऐसन ऊपर वाले के कहर गिरी ना, कि रोए रवाई ना छूटी। जौन बूढ़ पुरनिया माँ के ना इतना तकलीफ दिया था तू। हाँ, देख ले बाटे, का होई, का ना होई। अब हमरे जिंदगी में कबो कौनो दुख अइबे ना करी। काहे से ना, हमार जवान मेहरारू हमरे साथ हई। हाँ, अबे तक हमार पतोह रही, लेकिन अब हमार मेहरारू होइ चुकी ही। हाँ, हमरे दुख सुख में हमेशा खड़ी रही। ठीक है, तो भगवान देखी। हाँ, वो वक्त आई, आई, ऐसन बात नाई है। अखियाँ चिदुअर के देखो बुढ़ऊ कि के तोहार साथ देई, के तोहार साथ नाई देई। हाँ, जतना तू ई औरत के साथे छले हो ना, तुहू छली जाबो। दुख सुख काट के तोहरे साथे इतना जिंदगी निभाइस। और आज जब एक दूसरे के सहारा बने का हा, तो तू सथवे छोड़ दिहो। केकरे लिए? ई चार दिन का मेहरारू के लिए। हाँ, अपने मेहरारू साथ छोड़ दिहो। ये मेहरारू नहीं, हमार जानेमन हुआ, जानेमन। और का है दुलहिन? हम इनका जानेमन, और ये हमार जानेमन। हाँ, ये पतोहू, हटावा आगे से, हमरे इनके अंदर जाए दिया। तोहरा खबर ले जाई ऊपर, घबराओ ना तू। अब कहा नहीं है, जवन कुछ करबो यही भुगत के जाबो। ऐसन तोहरे दोनों जने भुगतबो ना, फिर रोए रोवाई नहीं छूटी, इतना जान लियाओ। एक बार आए, आए, बाद में हटाओ आगे से हमरन के, हमरे जाई, आज हमरन के नया वाला सुहाग रात हुआ है। वैसे सुहाग रात तो हमरे बहुत मनाई, हमरे पतोह और ससुर मिलकर, लेकिन आज ब्याहे वाला सुहाग रात हुआ है। हटो, हटो सामने से, जाई हमरे सुहाग रात मनाई। अरे मोरे मैया हो, ये कुल दिन देखे के रही गए रहा। ये कुल दिन देखे से पहले हमार मौतिया काहे नहीं ले लियो भगवानवा? काहे नहीं हमें सूर आन्हर बनाए दियो, हम कुल ना देखतन ना सुनतन। पर ई कुल हमें नहीं देखा का, ऐसन कौना भागा करम किहे रहन जौन ई कुल दिन देखे के मिलत बाटे। ए अम्मा, अम्मा हो, तू रोओ ना, रोओ ना अम्मा, देख के अखियाँ मूंद लियो, नहीं तो तबीयत खराब हो जाए, तो और परेशान हो जावा जाए, ऊपर से अभी कम परेशानी है। अम्मा हो, वही जा जो मजबूर है, का करी, आज ओकरे नमवा कुल्ला होत ना घर द्वार, तो आज के आज दोनों लोग के घर में रहे ना देतन, एक छीन भगाई देतन वो लोग के, लेकिन मजबूर है अम्मा, इस चाहे जौन कइ लियन दोनों मिला। अम्मा हो, बर्दाश्त कर लो, बर्दाश्त कर लो, काहे से हमरे बर्दाश्त कर लियो ना तो भगवान ना बर्दाश्त करी। भगवान आपन लाठी जरूर चलाई, टेंशन ना लियो तू, भगवान हमरे सबके साथ है। चलो, चलो अम्मा, तू आराम करो, नहीं तो तबीयत ज्यादा खराब हो जाई तो दिक्कत आई जाई। आओ, चलो आराम करो। हाँ भैया, ले जाओ, ले जाओ अम्मा के आराम कराओ, अम्मा बहुत तकलीफ में है भैया, ले जाओ, ले जाओ, थोड़ा आराम करिए तो उनके जरा अच्छा लगी। ले जाओ भैया, ले जाओ। जे हम अपने बूढ़ा का रुआवत सकित है, ऐसा दुख में नाई देख सकित है। हम ऐसन का करी जौन हमार घर ही शुद्ध होए पावे, फिर से हरियाली आइ जाए, खुशी आइ जाए, हमरे बूढ़ा बूढ़ा फिर से हमार खुश होइ जाए, सब अपने अपने जगह पे होइ जाए। ऐसन हम का करी, का करी, हमको समझ में नाई आवत है। लेकिन ऐसे चुप तो नाई बैठ सकित है, कुछ ना कुछ तो हमें करे ही परी। हाँ, हम अपने बूढ़ा के लिए कुछ भी करे के लिए तैयार है। हाँ, बेचारो आज तक देखिन देखिन सब कुछ करिन धरिन, प्यार मोहब्बत से घर द्वार के सींचिन। और आज जब बुढ़ापा के सहारा थी, ई हमार देवरनिया, हमार देवरनिया इतना बड़ा कांड कर दी हमर ससुरा के साथे मिलकर। बताओ, ऐसे करे के चाही दोनों जने का? हमें तो सोच के ही लागत है, बताओ, ई लोग कइ डारी, हमरे बूढ़ा के जिंदगी बर्बाद कर दीन। लेकिन हाँ, ठीक बाटे, जब हमरे देवरू क नाई भइन तो वहाँ बुढ़ऊ का होइहैं। हम देवरान के अपने बुढ़ऊ के चंगुल छुड़वाए के रहब। हम अपने बुढ़ऊ के आँख खोल के रहब कि दुख सुख के साथी अपन जीवन साथी हुआ थी। बुढ़ऊ का एहसास दिवाए के रहब। अब ओकरे लिए हमें जौन भी करे के परी, जौन भी करत बनी हम करब, सब कुछ करब, लेकिन बुढ़ऊ का, हम बूढ़ा के वापस कई के रहब। हाँ, हम अपने बूढ़ा के बुढ़ऊ के मिलाई के ही रहब, तबे हम अब सांस में सांस लियब। हाँ, ऐसे लीप दीत है। बस, ऐसन चाल चलब ना, ऐसन चाल चलब ना, फिर देखी तो हमार देवरान बुढ़ऊ कैसे रहत ही। हाँ। भैया बाबू लोग, हम अपने बूढ़ा के लिए ना जान दे भी सकित है, जान ले भी सकित है। देखी तो ई चाल चले के बाद ई हमार देवरान बुढ़ऊ पे कैसे रहत हिन। हाँ। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, कहाँ हो? हाँ, हाँ, मटकी पतोह, का हुआ है? ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, अच्छा ई बताओ, बियाहवे करे सिर्फ मर्दाई है कि निभाऊ मर्दाई है? का कहत है दुलहिन? का मतलब है तहार कहे का? हम कुछ समझ नाई पायन। का कहे चाहत ही? है कि जौन तहार नौकी मेहररुआ बाटी, हमार नौकी सासू अम्मा, मारे दर्द के ऊपर कहरत हिन, पीकत हिन, चिल्लात हिन, बुढ़ऊ, बुढ़ऊ कहि के। अब तू है कि तोहरे सुनाइए नाई परत है, सिर्फ बियाहवे करे के जानत है, निभाए के नाई जानत है तू, हाँ? का कहत है? दर्द के मारे कहरत पीकत है हमार नौकी मेहररुआ? अरे हमार माई हो, देत बा, का बात है आखिर? कौनो बात है? हाँ, काहे ना देख कहरत पीकत है? हाँ, का जानी, तहार मेहरारू हो, तू जानो ना काहे कहरत पीकत है? हाँ, नहीं के। अब बताओ दिहन, अब इहो बताई कि काहे कहरत पीकत है। जाओ पूछा, तहार मेहरारू हो, तू जाए पूछते हो नहीं? जाओ लाई जाओ, डॉक्टर साक्टरी में दवाई खाना कराओ धरा, हमसे का मतलब? बस मैं तने बताए सकी था कि ऊपर कहरत पीकत ही, जाओ हाली से, नहीं मर मराई जाई। अरे मरे मैया, मार जवन की मेहररुआ मर मराई जाई। नहीं, नहीं, हम मरे ना देब अपने जवन की मेहररुआ का। जाए तो बार देखी आखिर का बात है। मेहरारू, ए मेहरारू, आई था हम। तू परेशान ना हो, तहार बुढ़वा भाई जिंदा है। आई था हम तोहर देखभाल करे का। आई था। अरे बुढ़ऊ, हमार बुढ़ऊ, बुढ़ऊ, कैसे, कैसे का होई गए? कैसे गिर पड़े हमार बुढ़ऊ? ए हमार बुढ़ऊ, उठाओ, उठाओ। बुढ़वा टुढ़वा का होई गए, कैसे गिर पड़ा? अरे गिरी नहीं, जब देह में जांगर रहबे नहीं करा है, तब गिरबे करी है। ए, जुरु पूते उछिन नगाड़ू नहीं का, जब नाई बा देह में बल, त कवन जरूरी है ऊपर आ जाए का? त गिरियो नहीं त का हुई? हाँ? गिरा चाहे पिए, हम जाए अपने कामे पे। हाँ, नहीं का। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, का होइगा बुढ़ऊ तुहे? ए बुढ़ऊ, उठो, बुढ़ऊ, मटकी पतोहिया, ए मटकी पतोहिया, खड़े खड़े ताकत का है भला? भला एम्बुलेंस ले चल, ले चल हमरे बुढ़वा के डॉक्टरी खाना में दिया, का होइगा, बेहोश होइगा। उठते नहीं बा हमार बुढ़वा। ले चल भला एम्बुलेंस भला। हमार रुका भला, आई था फोन कई का। Hello, ambulance. चला हो बुढ़ऊ, चला आराम से, आराम से देखो गिरे ना। नौकी मेहररुआ, ए नौकी मेहररुआ, कहाँ बाटे? आ हमें संभार, देख हम चल नाई पाइत है, बिन पैर के होई गएन, मैं सब टांगे बा, आओ, आ हमार दुख सुख का सहारा, नौकी मेहररुआ कहाँ बाटे? ए नौकी सासू अम्मा, सासू अम्मा, आओ, आओ, आओ देखा तोहरे मर्द का हाल भा है। आओ हो, आपन दुख सुख के सहारा पकड़ाओ, आओ, ठकवा ले आए तो करो धरो निभाओ, आओ, कहाँ है यू? का होइगा ना बुढ़ऊ का है? अरे बुढ़ऊ, अब तोहर चल फिर नाई सकती। इनका कमर का हड्डी टूट गया है। इसे देखो, टांगे टांगे हमरे सब लेके आई। हमरे सबके सहारे ये उतर के आए हैं एम्बुलेंस पे, कि नहीं तो ये उतर ना पावत रहिन। लियो संभारो, यहाँ चल फिर नाई सकत हईन। अब तू ही के इनके सहारा बने के पड़ी। लियो। का? हमें दुख सुख के सहारा बने पड़ी और वही बुढ़वा के? ना, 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 ये कुल हमसे ना हो पाई। काहे ना हो पाई? बुढ़ऊ का रिझायो अपने जाल में तू, जेवर पात कती, रुपया पैसा कती, हर चीज कती, तू फुसलाई पुलझायो, और दोनों जने का चक्कर चलायो, एक दूसरे का राख रखायो, और शादी ब्याह करियो, दुख सुख का साथी बनायो, तब कहाँ गयो? कहाँ गयो अब तू? हाँ? जाओ, अपने तू मर्दे के संभारो। आ देखा, रिपोर्ट में निकरा है कि वह कबो अब चल फिर नाहीं सकतीन, जानो? तो लियो, आपन भार तू ही संभारो, हमरा सबके बस का नाहीं है। बुढ़ऊ के चली हमरा गुह मूत करी, ओही गुहा में इनके साथे सोई, उ कुल हमरे सबके बस का नाहीं बा। ना अम्मा कइ पइहैं, ना हम कइ पाइब, ना ही हमरे देवरू कइ पइहैं। तो लियो, तोहार मर्द हुए, हई रिपोर्ट पकड़ाओ, और हम दवाई दरपन है, ओकरे बाद में अपने बुढ़ऊ पकड़ाओ, जाओ सेवा पानी में लग जाओ। का कहत है? मैं सीढ़िया पे के गिरन के कमरिया टूट गए। अरे मोर माई हा, हम इनका चली गु मूत करी, उ कुल हमसे ना हो पाई। हाँ, हम इतनी जवान हन, सुनर हन, बुढ़वा के हम चलब गु मूत करे। एकरे तो रुपया पैसा पे हम सिर्फ मरत रहन, हम बुढ़वा पे ना मरत रहन। हाँ, रुपया पैसा भी खतम होई गए और ई बुढ़वा भी खतम होई गए। जानो चल फिर नाहीं पावत तो जानो खतमे है। तो अब एकरे साथे हम एक पल ना रह पाइब। हाँ। अरे हमार नौकी मेहररुआ, तो काव कहत है, काव कहत है? तो हमें बहुत मानत बहुत रहे ना, तोसे हम बियाह करे रहे, तो हमार दुख सुख का सहारा हो, तहीं नाहीं करबे तो किया हमार करी? ऐसन काहे कहत आयु? आओ हमें थामाओ, ले चलाओ, ले जाओ, हमरा झाड़ा लाग बा, हमें फिराओ, ले चलाओ। का है नौकी सासू, हमें लियाओ, ये रिपोर्ट पकड़ा, दवाई पकड़ा, ले जाओ अपने बुढ़ऊ का हगाओ, उनका हगास लाग बाटे, ले जाओ, हमरे सब चलेन, हमरे सबके फैमिलिटी पूरा होई गए। घर में रहे के नाते इनका हमरे सब मदद कर दिया गवा है, लेकिन अब हमरे सब मदद वदद ना कर पाइब। ई लियो अपन मर्द, ई लियो अपन रिपोर्ट, ले जाओ अपन सेवा पानी देखो, देखो, करो धरो। और आजे नहीं करे थे, जिंदगी भर करे धरे के। अब जल्दी बुढ़वा में सास में सास रही, तो उदी सब कुछ तुहीं देखे देखे खाए। कैसी दुख सुख का सहारा बनी हो ना, अब दुख सुख उठाओ, ले जाओ। अरे मोरे मैया, अब हमार का होई? ई बुढ़वा तो अपन कमर का हड्डिया तुरवाई लिहिस जाए का। चली फिर नहीं पाए, माई के कर गु मूत कुल करे धरे के परी। अरे राम हो, ई मोर ब्यूटी तो झर जे, मार जवानी झर जे, मुँह पुरनिया होई जाबी जवनिये में। एकर गु मूत करब तो ऊपर से छी, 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 हम लड़कन के तो गु बहाई नहीं पाई थी, बुढ़वा टड़वा का बहाई पाई। और रुकी रहन सिर्फ हम रुपया पैसा के लिए, धन दौलत जेवर पात करती। अब हम एकरा पे ना रहा, बिल्कुल ना रहब हम। हाँ, अपने मर्दों पे नहीं रह सकी थे। ये से अच्छा है कि हम यहाँ से भाग जाई, वही हमार भलाई है, भाग जाई यहाँ से। हाँ, ई धन दौलत जरे जाए, आग लागे, सुलुग जाए, नहीं चाहिए मैं सन धन दौलत, जब हमें गु मूत करे के पड़ा। छी, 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 ना, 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 हम जाई थे, भाग जाई थे यहाँ से। ए हमार मेहरारू, ले चला हमें हगाला। ए बुढ़ऊ टेढ़ऊ, हम तोहार मेहरारू नाहीं होई। आपन उमर, हमार उमर देखे है? हाँ, तनको शर्म लिहाज बा कि नाहीं? तोहार पतुआ रहन, लेकिन अब उहू लायक नाहीं रहि गएन। हाँ, ऐसे न हम तोर मेहरारू, ना घर के पतुआ। हम जाइत बाटे, जाइत हम ई घर दुआर छोड़ के, हमेशा, हमेशा के लिए। हाँ, हम तोहार कुछ ना कर पाइब। हाँ, हम चलब इनका लड़का जैसन सियाई पखियाई गु मूत करब। ए, बुढ़ऊ टेढ़ऊ का। हाँ, अपन हम करी नाहीं पाई था, इनका काम कहाँ कर पाइब। हम जाइत बाटे, tata bye bye, bye bye, tata bye bye. ए, हमार नौकी सासू अम्मा, कहाँ चलियो? कहाँ चलियो? रुक जाओ। अरे, तू नाहीं करबो बुढ़ऊ का सेवा पानी, त किया करी? किया करी, हाँ? कहाँ जात हो? बाबूजी कई हाल में देख के औकात हाथ में आइगा, भागे रास्ता ना पाई। ना हम घर कराई गए, ना घाट गए। अब हमार सुख दुख का साथी किया बनी, हमार किया करी, किया हमार सेवा पानी करी। हे भगवान, गिरा रहे सीढ़िया पाई क्यों लागे मौतिया निकाली होत तो अच्छा रहत। ऐसे हमें भरी बुढ़ापा में इतना बड़ा धोखा तो न मिला था। आज हमार अखिया खुली गए, खुल गए हमार अखिया, अपने परिवार से बढ़कर केहू नाहीं बा, केहू नाहीं बा। आज हमार परिवार में अस्पताल वाला ही जाए के हमार तो ये दर्पणवा कराए, हमें जिंदा करी ना। आज हम भगवान के पहुँची गए हुआ तन। अब पछताए का होई बाबूजी, जब चुड़िया चुन गई खियत, जब वो हमार नाई भई तो तोहार का होई? वो खुदे सोचे चाहे वैसा, लेकिन दिमाग नाई लगा पाए। बूढ़ बुजुर्ग भाई, अकिल बुद्धि तोहार कटी गए। सही बाबू, अकिल बुद्धि हमार कटी गए। आज हमें एहसास होई कि हम बहुत बड़ी गलती करे रहन, बहुत बड़ी, मैं से नाई करे करा, बहुत बड़ी गलती करे। अब हमार केहू सेवा पानी नाई करी। अब तो हम वही खटियावे पे हगावा, खटियावे पे लोटावा। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, काहे तू टेंशन लिया था, हाँ? अरे, अबही तोहार मेहररुआ जिंदा है, मरे नाई गई कि तोहे रुआवे खाए। भी हम हैं, जिंदा हैं, तोहार कुल देखब, तोहार गुह मुँह, सेवा पानी सब हम करब। जाने बुढ़ऊ, हम जब तोहरे साथे बियाह करत रहन, पार पर अच्छा लइका तब हम वचन दिया रहन कि दुख सुख में तोहर साथ दिया तू। ऐसे 10 मेहरारू ले आओ तो हमें फर्क नाई परत है बुढ़ऊ, तब हम तुम्हें देखब, देखब। तू हमार पति हो, पति देवो भवा। ए बूढ़ा, बूढ़ा हो, कैसे तैसे नजरिया मिलाई, जब हम अपने नजर में ही गिर गई ही। हमें माफ कर दो बूढ़ा, माफ कर दो, तेरे साथे बहुत गलत करन बूढ़ा, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती हो गए। अब तो एक हमार देखे रेखे के परी बूढ़ा। ए बूढ़ा, आज से ऐसन कौनो गलती नाई करब, एक बार हमें माफ कर दियो, माफ कर दो बूढ़ा। तहार परख नाई रहा, लेकिन आज हमें परख होइ गए कि हमार बुढ़िया सबसे अच्छी दुख सुख के साथी हुआ हमार, हमरे बुढ़ापे के सहारा हुआ हमार बुढ़िया। हे बुढ़िया, हमें माफ कर दिए रे, माफ कर दिए। सब हमरे करनी का सजा मिला, ई सजा हमें भोगे के परत और जिंदगी भर हम नाई चल पाइब। तही का हमें देखे के परी बुढ़िया, तही का। अरे बाबूजी, ऐसन कुछ नाई है। तू चल फिर सकत हो, जैसे हमेशा चलत रहे वैसे अभी भी चल सकत है, बस कुछ दिन का रेस्ट चाही तुहैं। हाँ, तू फिर से नॉर्मल होइ जाबू। तो हम कहत रहन कि देखी, अगर हम इतना कहब तो नौकी सासू अम्मा के का फर्क पड़त हुए, तो ना हीर देखिन ना बीर देखिन, भागे रास्ता ना पाइन, जानो, ऐसे बात है। तो जौन अपन मेहरारू कामे आए जाए ना, अपन पत्नी कामे आए जाए सुख दुख में, वो उतना दूसर के कामे ना आई। इसे अपने धर्म पत्नी से प्यार मोहब्बत और एकता से रहो। हाँ, दिन दुनिया कामे ना आई, सिर्फ अपन मेहरारू और अपन मर्द एक दूसरे के ही कामे आई हैं। चाहे तू 10 ठो लड़का पैदा कर लो, चाहे 10 ठो पतोह ले आओ, लेकिन कामे कामे उहे अपन मेहरारू ही आई। सही कहत हू मोटकी पतोहिया, सही कहत हू। आज हमें पतोह के राखे के सजा मिल गए। अरे वो नाई निक रही, हम तो ठीक रहन अपने जगह पे, हम काहे फिसल गए ओकरे बाती में आइ के। आज हम ई करनी के सजा मिला है। लेकिन जब तू कहत है कि हम ठीक होइ सकित है, तो हम फिर से ये जिंदगी जिए चाहित, अपने बुढ़िया के साथे खुशी खुशी रहे चाहित, ओका हर खुशी दिए चाहित, जौन जवानी में ना दे पाए ना, पुरनिया हुए हम ओका सारा खुशी दिए चाहित। अब हमरे सब खुशी खुशी रहा जाए, खुशी खुशी मर जावा जाए। बस अब ये आखिरी तमन्ना रह गया और अब कबो हम कौनो लड़की के नजर उठाए के नाई देखब कबो भी। बस नजर उठाए के देखब तो वो अपने बुढ़िया का। या बुढ़िया, बुढ़िया रे, लड़ा नान सन नान अपने बुढ़वा का। आज जान गए कि तोसे भला और केहू नाई दुनिया में, मर्द मेहरारू से भला दुनिया में केहू नाई है। ये से अगर केहू रास्ते में कांटा बन के आवे तो ओका नोच फेंक दे के चाही, पर अपने बीच कबो ना लावे के चाही। बुढ़िया रे, हमें माफ कर दिए, माफ कर दिए, ऐसन गलती जौन भय बा दोहराइब नाई कबो जिंदगी में। अब जब तक सांस में सांस चली, इस सांस में तोरे ही नाम रही, प्रभावती। या प्रभावती, लड़ाओ ना ना हमसे, अपने बुढ़ऊ से। हमार तू ही धर्म पत्नी और केहू नाई, केहू नाई। ए बुढ़ऊ, तू अपनी गलती के एहसास होइ गया और हमें कुछ नहीं चाहिए। चलो बुढ़ऊ, चलो, चलो, तू हम हगाए लाई, चलो, तोरे हगसिया लाग रहा ना, चलो। ए बूढ़ा, बंद होइ गए, इतना प्यार के बात कही तो से ना कुल हराई गए, हगास वगास चला गए। अब जब लागी तब बताई। चलो हमरे सब आराम करा जाए, चलो। हे भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो का लाइक शेयर सब्सक्राइब करते जाओ, भुलाओ ना। और हंसत रहे, मुस्कुरात रहे, देखत रहे रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। जय राम जी की।